हे गणेश भगवान, अब आपे के सहारे है, बहुत कम लाइक व्यूज कमेंट आवत है, कुछ ऐसा जादू करा कि खूब व्यूज ले आवे। तो भैया देखें, सीन तैयार होत गया, तैयार होता हम हमारे पंडित जी बना है। तनी पानी भेले, वो पानी डाल दे। लागत ना सही। सुखान ही है यार। ये यार, सरवा खतवा ऐसे लागत है, सरपंच को दिया मेरे। सही में यार, हाथों मैच करता तो है यार, मजा ना, बड़ा सुकून मिलता है यार। ये गर्मी में नहीं सुखाई जाता है तो वो करना आदमी है। और एक सोच रहे हैं, नोक में बना दे। अब बोल ले। कमल फूल बना। अरे जनाते नहीं यार, कल तई भेल है यार, ओकर सही में। कमल फूल बना देंगे मत। ओकर भेवा यार, सही। जनात ना देखा। तो है हमरे। अरे इतना बहुत है, और का चाहिए यार? ले, का लागत हो अरे या वीडियो बता। इनके सुने नहीं ने। पूरा धरे। ए, ये आई वाला लागे। ओए, चल लिए सबको। अब का करी? कहाँ गए शैलेश? ए, गिलास आई। वाह, वाह, हाँ। ई आला जनाता यार सही। ये बहुत बेकार को पहले देंगे। अरे तो एंगू रानी अठक ले किस्ती किया। तो भैया ब्लॉग में बना रहे हैं आप सबका, बिहाइंड सीन दिखाऊ। जियो पंडित जी। वो बनाए तो तू ही ये सब। तोरे दीदी का हम नहीं देखब हो 4:30 बजे। अब पानी जी वाला है, सुनबो वहीं कहीं। पानी हम पियला दे देते। ई रोड सीधा का कथी जाए खेमुड़गा रोड। कहा मेहरारू नैहरे भागत का बहुत? हाँ महाराज, जात तो। तब इनके हाथे के रेखा मिट गया है, इनके घरे काम ज्यादा पड़त है। ऐसा जानते हैं? तोका ई नैहरे इनका जाए के रोके के पड़े। कैसे महाराज? हैं? ब्लेड से रेखा काट दे। बहुत सही तो है। काहे हंसे लागत तू यार? यार, हंसाई छूटे लाग, तू ऐसे चेहरो बनावे लागत है। बहुत सही है। उनके केम लखता ही ना रहा करा, एक दान लखा करा, फिर ये मुँह लखे लगा करा। काहे के बस, तो हंसबे ना। बहुत सही है। जो कॉमेडिया चैनल हो तो ऐसे हंसाई छोड़िए एक हाथ से जोड़। तू जानता है? हाँ महाराज। तोका एक तबीज दे देते ही। हाँ महाराज। काला कपड़ा में। हाँ। सोए जइहें। हाँ। खटिया के चारों ओर घूम के। अब का बा? ए, अब हमसे कुछ अंट बंट बोले जा। अरे, वैसे कॉमेडी करत है। खटिया के चारों ओर पावा में। घूम के पावा में। हे गणेश भगवान, अब आपे के सहारे है, बहुत कम लाइक व्यूज कमेंट आवत है, कुछ ऐसा जादू करा कि खूब व्यूज ले आवे, ठीक है। और लक्ष्मी माता, हमहू आपे के सहारे ही यार नहाए। का बा तू? मैगी आवाज ये कहाँ है? खट खुट होई के। पकड़े का? कहाँ दबाए रे यार? कखरिया की तरह का? पकड़े का? तू यार।